हाँ मझिला, का हुआ? का हुआ मझिला? हमरे जीव के बड़ी सासती है, बड़ी सासती है बहिनी, बड़ी सासती है। ऊ काहे बड़का? कौने बाती में इतना सासती है दादा? पतोहियो पाई गई है, तब काहे खातिर सासत भई है? ए बड़का, हमरे बहुत बिजोड़ पियास लाग गवा है हो। आय, पनिया नाई लइके आई रहा, कहे नहा के नाई है, एक बोतल पानी लिहे चलाओ, काहे कि नहरिया कई के चली थन त हमरे पियास बहुत लागत है, काहे कि हमार बिपिया लो है ना, यही के लेखा हमरे बहुत पियास लागत है। वैसे ननखार ननखार खाए के मन कहत है, और वैसे बिटियावा से बनवाए के खाई तहन, नन चहले रोटी बनवाइबे, नन चहले, और वह खाबे। और कहे नहा, लेकिन तू मानी नहीं, कही कि नहीं, अब जुड़ैया मा लौट आवे क होई। आय, कहाँ जुड़ैया मा लौट के चलबू? का कही छोटका, पतोहिया से कहे नहा कि नाई है, तनी चार ठू होटलवा पा की समोसा मंगवा ली है, ओकरे बाद में एक बोतल पानी, फ्रिजवा वाला पनिया पिए में बड़ी आनंद आवत है, बड़ी मजा आवत है फ्रिजवा के पनिया पिए में। तो वह कहे नहा कि नाई है लिहे आए, तो देखा वहीं लोग देखाबे नहीं किहिस है। यह मना कहती है कि उनका भतार काटो का कुछ ना करी, उनका बाप महतारी तो दान दहेज दिहे नहीं है कि दान दहेज दिहे होए, तब नाई है, तोहरे दुन्हा जनी रहो, तोहरे दुन्हा जनी हमार सहारा दे दियो, और उनका आज राती में हम कहानी खत्म कर देई। हाँ? अरे बपई, इतना भारी कांड, इतना भारी कांड यह होई कि देखा तिनहा देवरान जेठान मिल के, ओकरे बाद में नई नवेली दुल्हन के फसरी लगाई के मार डारी ना, इतना भारी कांड। नहीं बड़का, हमरे बस की बात नाई है, हमरी बस के बात नाई है। नहीं तो दादा, वही में थाना पुलिस होई, ओकर बाप महतारी करवाए दे हैं, तो हाथे में हथकड़ी लाग जाई, और वह जेलिया के आटा पीसे के परी, चक्किया नाई रही, दतवई से पीस के आटा गोलियावे के रही। तो दादा, हमरे बस के बात नाई है कि हमरी बस के बात होई। बस, बस यह हम जानत रहन है कि तोहरे तीन दुल्हा जने कहूँ भी हमार साथ दियबा नाई कि हमार साथ दे दियो। अब अब्बे केहू दूसरे के साथ देवे क होए, तब देखो केतना जल्दी तैयार होइ जाबू तोहरे पचन। गाँव है ना बड़का कि तू वही लेखा बतिये करियो है, वही लेखा बात करियो है। माने जब तोहरी पसंद मा नाई रही, तब का करे खातिर बियाह करवाई रहा? हैं? नाई करवावे के चाही। आज ओकर तू जनवा ले लेबो, तो कम से कम नाई तुहे अच्छा लागत है, तो घर मा महकी निकाल दियो, और नहीं ओकरे बाप महतारी के बलवा लियो, ओकरे बाद ना उ ले आवो, जाई के तहसीलिया पहकी तलाकनामा कागज, और वहाँ पे साइन करवाए के दुन्हा जन के छुट्टी छुट्टा करवा दियो, तो जान लेवे के कवन जरूरी है? मने मनई के जिंदगी ऐसे आसान रहती है बड़का, हैं? केतना तुहार बुद्धि दौरी गवा है। अरे नाही मझिला, ओकर बाप महतारी जबरन त बियाह करवाइन है, कहत रही कि अगर बियाह नाई करबू त थाना पुलिस ले कुल होइ जाई। त यही के लेखा दादा हम डरानेन कि यहू से नाई है, कम से कम बियाहवा करवा देबै त थाना पुलिसिया ले त बची रहबै, हैं? त यही के लेखा हम बियाह करवा दिहे रहन मझिला, लेकिन अब हम उनका देखा नाई चाहित हन। चाहे अकेले, अकेले हमें फसरी लगाए के उनके आज मारे के रही, लेकिन हम आज उनके मारी डारब, छोड़ब नाई, इतना जाने लिया है। ने बताओ, बाप रे दादा, बाप रे दादा, इतना जून होइ गए। अभी महारानी सूत के नाई उठी हुई हैं, वहीं अपने बेड पर बैठी हुई हैं। आय, चूल्हा में आगी हमरे नाई गए हुए, 3 बजे राती में हमरे तीनों जनी आयन है काटे। आय, लेकिन अभी चूल्हा में आगी नाई गए हुए कि आगी में चूल्हा चला गए हुए। तब बताओ, केतना हम बर्दाश्त करी, आय, केतना बर्दाश्त करी कि हम बहिरवा देखी, घरहू में देखी, बहिरवा घरा देखे भरे त एतना करियजा नाई है, केतना करियजा हुआई। जाए रहा बड़का, तुहू है, नाई है, कुछु ना पाओ, तो यही खेतवा में यह जौन गोहुआ के डंठवा है नाई, यह गोलिया लियो, और यही ले आओ थोड़े भर आटा, और गोहुआ पीस के, ओकरे बाद में भौरी भाटा लगाई के, आ चटकाई खाओ, देखो केतना मजा आवती है। जहाँ दुई भौरिया खाए के, तहाँ चार ठौरा खाबू। हाँ छोटका, उ त तोहार बतिया सहिए है, लेकिन नाई ठीक परती है ना छोटकी देवरानी, नाई ठीक परती है कि हमार बुढ़ावा, हमार बेटवा भूखे पियासे रहें, आ हम लाई के खेतवा में बनाई के खाई जाई। हैं, देखत ही एतना 5-5 हजार रुपया लागत है, हम मेकअप करवाइत हन, लेकिन यह गेहूँ के कटाई में हमार चेहरा एकदम ही बेकार होइ गवा, बेकार होइ गवा, कहूँ के देखावे लायक के नाई बचन है। यह देखा पूरा जौन ई गेहुआ के टुड़वा हुअत नाई है, यह गलवा में लाग जाती है, तो गलवा पूरा फाड़ दियत है। अरे यार, देखत ही केस ठवा ठवा धपाई गवा है गलवा हमार। ससुर हमारे उजर गहुआ बोवाइन, ससुर हमारे उजर गहुआ बोवाइन। ससुर हमारी उजर गहुआ। कइ देउ बयार पिया 9-10 दिन से, चलि देउ बयार पिया 9-10 दिन से। रतिया बेलत जिया जाए गरमिन से, चलि देउ बयार राजा 9-10 दिन से। आए रहो बड़का, एतना तोहरे बिजोड़ गर्मी लागति है दादा, हम तो नाई जानत रहेन है कि एतना गर्मी लागति है, नहीं तो कहि दिहे होतेन बड़कू से कि लाई के तुहें खाती कूलर बैठवाइ दिया था, कूलर। कूलर कुर्ती में लगा दा, कूलर कुर्ती में लगा ला, है कूलिंग करते रही। कूलर कुर्ती में लगा ला, है कूलिंग करते रही। जा रहा मझिला, ई तोहार मजाक हमें नाई नीक लागत है। तोहार मजाक हमें तनिका नाई अच्छा लागत है। हम कहाँ कुछ दूसरे सोच के बैठन है और कहाँ तू अलगही खोसे रहत ही, खोसे रहत ही। हम यही के लेखा कहेन ना कि तुहका हम अपने खेते मा ना लेके जाबे गोहूँ के कटाई मा, लेकिन जबरन तू हमरे खेते मा आइ के पहुँची है, समझियो? अरे बड़का, हमें कवन दिक्कत है? जब तू कहती है यो, तो हम अजुए निकल के चली जाबे तोहरी खेतवा मा की, समझियो? और लेकिन यह है कि जतना देरिया, जतना दिना हम तोहरी खेतवा मा कटवाएन है गोहुआ, उतना देरिया, उतना दिना हमरी खेतवा मा गोहुआ कटवावे नाई गयो, तो भैया देखो कि गोहूँ के बदला गोहूँ, नहीं तो बहुत बुराई होई। हाँ, हाँ, तो ठीक है, ठीक है, जाओ हियाँ से जाओ। हम तोहार गोहूँ आइ के कटवाइ लेबै। जतना दिन तू कटवाई है, जतना देर, उतना दिन, उतना देर, उतना मिनट, उतना सेकंड, उतना घंटा, कुल मिलाइ के हम तोहार गोहूँ कटवाइ देबै। चाहे हम अपना काटी, चाहे मजूरा राख के कटवाई, पर तोहार गोहूँ कटवाइ देबै। ए छोटका, छोटका हो, चला उठाओ बोझवा, चला बहिनी, हमरे बहुत कस के पियास लाग गवा है दादा। अउ वबा माई पर जैसन खेत बारी, घर धान पा, हाँ, मने भतार काटो बैठी ही, ई नाई कहती हैं कि नाई हलाओ, एक लोटा पानी खेतवहिया मा डार दियाई, खेतवहिया मा डारे लायक के नाई है। का करत ही बुढ़िया, का नाई करत ही, एतना लेवन के गट्टी तर नाई आवत है कि गट्टी तर आवत है दादा, चाहे जेतना ओका धसुअली, लेकिन ओकरी समझ मा नाई आवत है। यही के लेखा वनका हम जिंदा जान छोड़ब नाई। कहे के नाई चाही बड़का, कहे के नाई चाही। ऐसे देखी त है ना कि कुलिकन के घरा के जौन छत जतियावा है, वनहरे पचन के घरा के पतोहिया जब आवत हिन, त एतना काम करत हिन, एतना काम करत हिन कि जैसे लागत है कि उनके देही मा स्त्रिंग लाग है। लेकिन हमरे पचन के घर मा अगर पतोहे आवत हिन, त वह महारानी बन के बैठी जात हिन, कहिहैं कि बूढ़ा खुद के हमार पेटीकोटवा सफाई देतिन, त बहुत बढ़िया रहत। लेकिन ऐसन समय नाई आवे देवा जाई बड़का, चाहे जउ कुछ होई। हाँ मझिला, वह त हमहू सोचन है। मने बताओ, अबहीं ले लड़िका नदान रहा, तब लड़िका के सियान पखेन, अब जब लड़िका सियान होइ गए, तब पतोहे के सियाओ पखेवो, हैं? यह जुग जमाना आई गवा है। बताओ हमें, अरे सभे यह सोचती है कि नाहीं है पतोहिया घर मा लाई के बैठाए लेबो, तो एक रोटी दुइ रोटी के ठिकाना होइ जाई। यह सब सोच के करत है बियाह शादी, लेकिन वह महारानी आपन फैशन के आगे केहू के जोरत नाई ही, चार अक्षर पढ़े ही, और ओकरे बाद मा उनके बाप दहेज नाई दिहे हैं, फोकटे मा बियाह करवाए दिहे हैं, तो केतना हम बर्दाश्त करी बच्चा, बताओ, केतना बर्दाश्त करी? कुछो नाई बड़का, कुछो ना करव। दुनिया के सोच खटका ना करव, वही मा तोहार आधव दिया नाई बची है कि आधव दिया बची गई हुए, समझियो? तो जवन सूखी रूखी बनाई के दिए, ओका सुरियमन कै लिया करव। लेकिन चार आदमी का देखावा ना, चार आदमी का देखाए मा बड़ी भद्दगी होती है। उतना केहू समझ नाई पावती है कि केहू समझ लियाए। उ तो हइये है छोटका, लेकिन का करी, जब नत्ती से ऊपर होइ जाती है, तब केहू के कुछ सुझात नाई है। चलो अब देखो, बोझैया लइके जात ही ना, अब देखो घर का करत ही महारानी बैठ के। घमवा के लेखा, घमवा के लेखा पैदल नाई चलैया परत है बड़का, हैं? बताओ, हमें जुड़वैया मा काटे के होई, अगर गोहूँ के कटवाई चालू करे के है तो जुड़वैया मा राखियो, लेकिन घमैया मा तो नाई ठीक परत है। देखत ही, एक तो परंग नाई फनाती है, दूसरे के मारे गर्मी के सांस फूलत है। बाप रे दादा, यही घमवे मा कैसे आखिर कटवाई होई? नाही मझिला, बिहान से 3 बजे राती मा निकरियो, ओकरे बाद मा 8 बजत बजत खेते मा ही बहिरियाए जायो, समझियो? हाँ छोटका, यह हमरा मना कहत रहा, लेकिन तू पहिले में कह दियो, पहिले में कह दियो तो और बढ़िया होइगा दादा। मने बताओ, इतना घाम है, खेते मा एक लोटा के पानी नाई भेजवैया है कि एक लोटा पानी के दवार हुए, आय? तो कम से कम जुड़वाई मा घरे रहा तो ठीक लागत है। काव बनाई, आय? माई त हमार हमें कुछ बतइबे नहीं किहिन हा कि ससुरारी मा जाए तब ऐसे ऐसे खाना पानी बनावा किहो। सभे पचन का देवा की हो खाए पिए खातिर। हमरे तो कुछ सूरे सहूरा नाई है, तो हम का बनाई कर दे दियई? अब्बे जो कहूँ तीन्हा बूढ़ा आए कर पहुँचिहैं खेतवा महकी, तो हर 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 कई के हमरी कपरवा पर चढ़ लिया है। मानिहैं नाई कि मानी जाए। अरे बच्चा, का बनाई है? आय, का बनाई है बच्चा? बहुत कस के भूख लागी गवा है। और देखत ही भिनहवे से वह गेहूँ काटत काटत के देखा यही मा एकदम पसीने से भीज गयन है। तो का बनाई है दुलहिन? आय? ए छोटकी काकी, का बताई हम तुमसे, का बताई? हमार माई बाबू हमें खाना बनावे के नाई सिखाइन हा, खाली जंगले जंगले लकड़ी कटवाइन हा, गोबर बिनवाइन हा, वह कुल जानत रहन है। ओकरे बाद में पढ़ाई किहन हा, आई खैका पानी बनावे के हमरे नाई आवत है काकी, यह करहवा चढ़ायन है, त अगवा कुछ करही के नाई जानी त हम, त बताओ आखिर हम का बनाए डारी काकी? अरे बपई, ई त एकदम से अंगूठा टियकई ही, एकदम गंवार ही जा, ये बड़का कहाँ भेटाई गए रही तुहैं? तोहर किस्मत ये खराब रहा कि जवन मेर के तू पतोह पाई गई कि सुखे भतवा नाई उसने के आवत है कि सुखे भतवा उसिन के दई दियाई। अरे बहिनी, अब का बताई तोहरे पचन से, लई लियो मजा, मजा लियावे के समय है तो तोहरे पचन मजा लई लियो, और हम काव कही? यही के लेखा कही तहन ये भतरा काटो का हम जिंदा जान नाई बक्सब कि जिंदा जान बकस दियई। इतना जान लिहैं बहुत हम कचाई गयन है। मने बताओ, हकसी पियासी खेते से आयन है, न तो एक लोटिया पानी मिला है और न एक बार खैका के नसीब है। जब ये अब चूल्हा में आगी कूचब तब जाइकर कहूँ खैका के नसीब होई। आय बाबू भैया बहिनी लोग, बताओ केतनी कुहड़ पतोह है। आय बताओ हमें। लेकिन बड़का हमरे डर लागत है, रहा दियो, नहीं अपन रहते सहते धीरे धीरे सिखा दियो, सब गुण ढंग मालूम होइ जाई। अभी कई दिन के बिटिया होए, आय? कई दिन के बिटिया होए, बताओ हमें। आज तोहरे अगवा बिटिया हो तो तू ओकर नहीं बर्दाश्त करतियो? करबे करतियो, तो वही लेखा बर्दाश्त कर लियो ना बड़का। अपन नहीं है, धीरे धीरे अपन खाना पानी के पूरा सुरा सहूरा बतावा के हो, आ जान जइहैं, समझियो, 4 महीना में। हाँ बड़का, इतनी बड़ी से बड़ी सजा ना दियो, सजा ना दियो। मनई के जिंदगी बहुत कठिनाई से मिलती है, बहुत कठिनाई से मिलती है, तो ऐसन सजा ना दियो बड़का। देखा बड़का मझिला, दुनहा जनी जानत हू, बहुत ही अच्छी तरीका से जानत हू कि बड़का कौने लेखा हिन। तो जवन बात हम कह देइत हन, उ बात ब्रह्मा विष्णु के लकीर होइ जाती है। इतना जान लिहो, हम आपन अब मकसद तो खत्म नाई करब, चाहे जउ कुछ होई। मने बताओ, बाप रे दादा, हम भूखन पियासन खेते में जूझन है, आ ये भतरा काटो घरे बैठ के मजा मारत ही, हैं? बताओ हमें। अरे तब काव किहा जाई बड़का, काव किहा जाई? वतनै किस्मतिया मा है त वतनै मिला, और झगड़ा बवाल कुछ ना करौ। हाँ बड़का, हाँ, छोटका सही कहत ही, छोटका सही कहत ही, झगड़ा बवाल कुछ ना करौ। देखा भले नाई इतना ऊ है, खाए का पनिया में गुनदार हिन, लेकिन देखा सकलिया सूरतिया में जैसे लागत है कि कितनी भोली ही, कुछ इनका मालूम नाई है, तो इतना बड़ी सजा ना दियो बड़का, इतना बड़ी सजा ना दियो। देखा मझिला, आपन मुँह बंद रखो तो बहुत बढ़िया लागे। बहुत तोहरे पचन पालिसी दिए खातिर आइ जाती हो। जब दहिजरी पुतौ भतारी काटो सुन पइहैं तो यह कहिहैं कि कवन ऐसन पतोह लाई के घर में बैठा लिहा है कि एक कौरा खैका नाई दियावे खातिर तैयार होत है, एक गिलास पानी नाई दे पावत है। आय बताओ, आज हमार केतना भारी बदनामी केर बात है, केतना भारी बदनामी केर बात है। हम जानत ही कि घर मा नाई बैठित हन, कहूँ मीटिंग मा जाइत हन, कहूँ प्रधान के पंचायत मा जाइत हन, कहूँ चौराहे पर जाइत हन, तो बताओ वह में हमार भद्दगी होई कि नाई होई, हमार बेइज्जती होई कि नाई होई? तो हम बहिनी आपन बेइज्जती नाई सह पाइब, हमरे बर्दाश्त से बाहर ही है। हम बेइज्जती आपन नाई सह पाइब, नाई रही आपन साल खाड़ नियर रहा जाई, ओकरे बाद मा कौनो बढ़िया लड़की मिली, हैं, तो वसे हम बियाह करवाए देब अपने बेटवा के। लेकिन ऐसन पतोह हम नहीं राखब घर में, कतही नहीं राखब। बड़का, हमरे पचन के तो यह कहे के रहा, हमरे पचन समझाए दिहन है। अब जैसन तोहरी मना मा आई वैसे किहा, और काव कही। आखिर मम्मी जी, हमें ई बताओ कि हमार बप्पा दहेज नाई दिहिन है, बगैर दहेज के बियाह करवाए दिहिन है, तो जौन तुहें ठीक पड़े जौने तू कइ लियो, और काहे खातिर हमरे जनवा के पीछे पड़ी है? आय बताओ हमें, हम परोहिया से सुनित हन कि हमरे जान के पीछे पड़ी है, जान के पीछे पड़ी है। आय हमरे लगे मोबाइलवा नहीं है कि हम अपने परिवार के घरे बुला ली, रात बिराती में हम सूत जाई, जाए के हमार गटई दबाई दियो, नहीं फसरी लगाई दियो, तो बताओ आखिर नया नोहर दुलहिन के केतना भारी सजा मिली? आय? तू चुपाई मारे रहा दुलहिन, तू चुपाई मारे रहा, हम निपट लिया भाई, तू चुपैया मारे रहा। केतना ले चुपाई मारे रही काकी, केतना ले चुपाई मारे रही? तोहरे पछन तब अपने अपने घरे चली जाबो, लेकिन हमार जियरा ऐसे धुकुर सुकुर धुकुर सुकुर हुआते है कि न हुए कहूँ फसरिया लगाई कर हमें मार डारें। जाए रहा दुलहिन, वही बेबे तुहार मौत होई, त कुल दिमागवा फैल जाई, आ नहीं त कौनो न कौनो अड़चन लागी जाई। समझियो? और कुछ ना रोओ खटकाओ, टेंशन कराओ। हाँ, हाँ दुलहिन, कुछ ना रोओ खटकाओ, टेंशन करो दादा, कुछ ना रोओ खटकाओ। अब यह इनका मनाई तहन मनाए लइ जाबे, त कुल झगड़ा शांति होइ जाई, कुल झगड़ा शांति होइ जाई। ए तो जवन हरहट ही, जवन करकस ही कि केहू के मनाए से मानी नाई कि मानी जावे। देखाओ, देखाओ, तनी शांति से काम लिहाओ। उ गई है अपने रूमवा मा, अपने रूमवा मा गई है, तनी शांति से काम लिहाओ, कौनो खडर बडर ना करियो कि खडर बडर करे लागी। ये बड़का, हमरे तो डर लागत है कि ई ना होए कहूँ अब मेजवा पर खड़ी होइके रसरवा बान्ही पंखवा मा, त पंखवा लिहे दिहे गिर परी। यह हमें बहुत डर लागत है। हाँ बड़का, और उहो फिर सूतत ही, यहाँ नहीं कि बेहोशी दवाई खिया दिहु है, नहीं नींद के दवाई खिया दिहु है, ओका कुछ गम्मै नहीं रही। यह तो कुल डरा हुआत है। देखा, हम स्टूलवा पर खड़ी हुई तहन, आ तोहरे पचन पहले पंखवा पकड़ा दियो, ओकरे बाद मा रसरिया दियो, तब देखो हम कैसे फसरिया लगाई थे इनके, ठीक है? आ तोहरे पचन तनिका हो टेंशन लिहो ना कि तनिका टेंशन ले ली, जबले बड़का जिंदा ही तबले। और देखो, हम आज नया नोहर दुलहिन के आज फसरी लगावे जाइत हन, तीनहो जनी मिल के, बड़का छोटका मझिला। लाओ पकड़ाओ जल्दी पंखवा, काहे तोहरे पचन दियर किहे हियो, हैं? काहे दियर किहे हियो? लाओ पकड़ाओ, लाओ यहीं लगाई, यहीं ठैया, यहीं ठैया ठीक परी। दादा पकड़ो, हमार हथवा टूटा जाते है। हाँ, एक तो वैसे इतना गरू ही, दूसरे काम कई के आयन है, लेकिन तीसरे तोहरे पचन तनिको सोचत नाई हियो कि तनिको सोच लियाओ, पकड़बो कि नाई पकड़बो। हाँ, पकड़ो, पकड़ो, पकड़ो बड़का पंखा, पकड़ो हो, पकड़ती नहीं, का ताकत ही वही लंगे के का देखम बाझी हुआ दादा? ए दादा, जानती हो नाई, ताके बाझी रहन है कि ई ना होए कहूँ आवत हुआए, तहाँ पर हमार भाटा फूटी जाए। तनी कस के बान्हे पंखवा, कस के बान्हे, देखे खुले ना, नहीं तो वजन परी तो घर और सब भहराए जाई, समझियो? देखो जल्दी जल्दी लइके आओ, तोहरे पचन समनवा काहे दियर किहे हू, आय? काहे दियर किहे हू? हम जानित है कि तोहरे पचन ऐसे आधे मा रोड़ा छोड़ दिया पाओ। कहन है कि जल्दी, जितना जल्दी होइ पाओ, उतना जल्दी पकड़ के लइके आओ। ओकरे मुँह मा हम टेप लगाए दिहन है, बोले नाई पाई कि ओकर बोकरिया फूट जाए, समझियो? जा तनी जल्दी करो, जल्दी जाओ, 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 जाओ। दादा, डर के नाता वैसे करिया हिलत कापत है, और तुहारी अलगा है रीझती है। जाओ भतारा काटा, जाओ, जाओ गयू काम से, जाओ। अब काहे तू दुनिया मा रहबो, अब काहे हमें दुख हुई? अरे, ई कैसे रे मोटकानी, हैं? ई कैसे कैली है दादा, हैं? बताओ, अबहीं 4 महीना नाई भवा है का गौने आए से, ई कवन कांड कैली है, हैं? कवन कांडवा कैली है? अरे अम्मा, का बताई, राम राम सत्तौ सत्य बताइत हन। हमरे तिनहौ देवरान जेठान वहाँ खेते मा गोहूँ काटत रहन है, हुआँ से आयन है, देखेन है कि यहाँ देखो, मुँहौ काई खुनवा भग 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 गिरती है। देखो कैसन पौटारा लागी है, देखो। जाइए हमार बच्चा हीरा घत, हीरा घत हमार पुतवा, आज तू आपन जनवा दई दिहिउ। हे आजी, हे आजी, हम एक बात कही, चाची आपन जनवा वैसे नाई दिहिन है। बड़की अम्मा, मझली अम्मा, छोटकी अम्मा, तिनहा जनी मिलके, तिनहा जनी मिलके छोटकी काकी के फसरिया लगाइन है। बड़की काकी पेड़वा पर चढ़ी रही, ओकरे बाद में मझली काकी बिचवा मा रही। का कहत है झिनका? एन्हरे तिनहा मिली मिल के एकर फसरिया लगाइन है, हैं? ते अपने अखिया से देखिया है से? हाँ आजी, हाँ, हम जंगलवा के रहिए, अपने अखिया से देखेन है। जल्दी जल्दी में सभे गई ही, पंखा लइके आइन है, रसरा बांध के फसरिया बनाइन है, ओकरे बाद में लइके आई ही, तुरंत लटका दीन है। और छटपट छटपट कर मछरिया लेखा किहे रह गई ही छोटकी काकी, मछरिया लेखा करत रही। ओकरे बाद में कहत ही, "अरे हमार माई रे," इतना बतिया कहिन है, ओकरे बाद उनके तुरंत दमा टूट गवा है। जा ये बड़की भौजी, तोहरे तनिका नाई दया दरिया की आवा, हैं? अरे हमार मेहररुआ बौरहिया धतु रही रही, तब तुहे कवन ऐसन दिक्कत होत रहा? नाई कई पावत रही है, तो हमही के बताई देती, हमही कई लेत कमवा, अतना कमवा तो सखारे भर का हइये हन। देखो गमछा हे बाबू, अगर झूठे फरमा हमरे ऊपर अकलंक लगाइबा भाई तो ठीक है नाई परी। हम खेते मा रहन है और हम घर के हाल पता नाई जानित हन कि घर के हाल पता जानत होई। हिजरी पुतवा के 172 आवत है, लकड़िया टार करे के, खाली ओकर लकड़िया टार करे के आवे के चाही और कुछ नाई आवे के चाही। बड़की अम्मा, तू सरासर झूठ बोलत ही, तू सरासर झूठ बोलत ही। हाँ, देखा, अबहीं उनके हाथे के मेहंदी नाई छूटा है, उनके मांगी के जौन चटकन सेनुर लगवाई नहा दिया दीबा, वह सेनुर अबहीं लाग है। ओकरे बाद में तू कच्चे परान उनके निकाल लिहू है और काहे झूठे दोदत हियो, हैं? दोदाई काहे करत हियो? अरे या मझिला, कलुआ त हमरन के पोलवा खोल दिहे है हो। ई ना होए कहूँ तिनहौ जनी अब्बा यही मा समेट उठाओ, तब तब अब्बा जेल के रोटी कटही के पड़ी। चुपाई मारे रहा छोटका, नाही तब अब्बा यही मा हमरो के पूरा हंगामा खड़ा होइ जाई दादा, चुपाई मारो। रे हमार पपई रे हमार दादा, कौन लेखा तोहरे पचन काम करत हिउ, आय? कौन लेखा काम करत हिउ? हाथी असस तीन तीन जनी हयू घर मा, आ तीन जनी मिलके काम करो, एक एक काम करबा त तीन काम वराई, लेकिन तोहरे पचन तनिकौ सोचत नाई रहिउ कि तनिकौ सोच लिहा हो। आज ओकर बपवा महतरिया जान पइहैं, तब कौने गजे बैठिहैं, कौने गजे बैठिहैं? अरे बूढ़ा, हमें टेंशन के कवन बात है? आय, पतोहिया हमार हुए तो टेंशनवा हम्मे लेवे के चाही, तो तू काहे खातिर टेंशनवा लेत हयू? आय, काहे खातिर टेंशनवा लेत हयू? समझ्यो? अब जहाँ भर ही वहीं भर रह्यो, आ हमरे तिन्हा देवरान जेठान मिलके, तिन्हा बड़का छोटका मझिला, तिन्हा जनी मिलके, आ इनके फसरी लगायन है, काहे कि यहाँ इनके चाल हम्मे नाई बढ़िया लागत रहा। जा माई, बहुत बढ़िया किहो, बहुत बढ़िया किहो माई, बहुत बढ़िया किहो। अब तो लाई के दूसर दूसर पतोह बैठाई लेबो, ज्यादा कुल दान दहेज पइबो, ज्यादा कुल पैसा कौड़ी पइबो, केतना खुशी के बात होई। और मने काव, एतना धूमधाम से बियाह करवाइब ना कि देखे वाला हाय हाय करी। हाँ, काहे नाई, एतना धूमधाम से बियाह करवाइबू त केतना खुशी होई, केतना खुशी होई। बताओ मने कि एक के लइके आई तो का फसरी लगाई के मार डारिन, और दूसरा के लइके आई है तो का वदे घर में भूज के मार डारी है। यह काम किहो। नाई सही से चाल चलिहैं, नाई काम धंधा करिहैं, तो यह करम करब वनहू के साथ हमा। एतना जान लिहो, हमें क्या दहिजरी पुता वाला भतार काटो के जान लेवे के हमरे तनका दुविधा नाई होत है, ना तनका दुख दरियर लागत है कि दुख दरियर लागे। अच्छा, अच्छा।